हैया परे आग लागे जरे जाए, न चूल्हा बरे न चक्की बरे, अउर ई पानी बूनी मइहाँ लकड़ी कंडा नाई झूर बाटे। हैं, यह जी कहत बाटे कि उठा आई के टेंगारी अउर चार टेंगारी मारी, चूल्हा उल्हा जाए फूट। हैं, यही मइहाँ सांस फूल गा चूल्हा फूकत फूकत। भाग ज्ञान बहिनी, जहाँ खाना हमरे बनत हई, मारे धुआं के, मारे धुआं के एकदम से नी सांस फूले लाग बाटे। हैं, कौनो न कौनो मेर भाग के आयन है, का करी हम, हमरे त कुछ समझे में ना आवत है। हे बच्ची, बच्ची, ओ लाडो बिटिया, कहाँ गई बच्ची? अरे जा तनी अपने काकी खेत फुकनी ले आओ तो, आपन फुकनिया जेरी गा, मिलते नाई है। इहिम के जानी के फोनो चौंके है, आई तो हमरे भौजी का नंबर हुआ है। हेलो, हाँ भौजी, का हाल चाल है भौजी? हाल चाल तो ठीक है बच्ची, अपने हाल चाल बताओ लड़के बच्चन का है। और हमार अम्मा अम्मा ठीक बाटी भौजी, सब जनी कहाँ ही, दुआरे पही कि खेते होते गई नहीं ऐसा आई त? हे बच्ची, हम तोहरे दुअरवे पहिया आइन नहा। आज हमरे करू का तेल ओराई गा, और देखा थी बच्ची, आज 5-6 दिन से पानी नाई निकसत है। मारे पानी, मारे पानी के भगवानो रेलो रेल किहा बाटे। लाही नाई झुरान है, धोए नाई पान ना, तो आज तेल नाई रहा, तो तोहरे दुअरवे पायन है। तो बच्ची हो, एक ठो बात करे खाती हम तोहरे लगा फोनवा करे रहेन। और जौन देखे ने तौन बताए दी हम सोचेन। अरे भौजी, कवन बात है, कवन चीज देखी है? आय, कौनो केहू गलत काम तो नाई करे लाग है? ए भौजी, का हमार अम्मा बीमार ही का, तबियत खराब है? पानी वानी में खूब भीज के धान वान निराइन हुई है, यही से भी तबियत खराब होइगा होई। नाई, नाई बहिनी, ऐसन कौनो बात नाई है। तहार बहिनिया जौन नाई दिल्ली वाली, आय? वका बच्ची ना, दिल्ली वाली तोहरे बहिनिया कहिया तहार अम्मा ही बंधुआ बुआरा एक बुआरा सामान दिहिन ही, आय? अरहरी दाल दिहिन ही, चाउर दिहिन ही, और पिसान दिहिन ही, चौरे पिसान दिहिन ही, 5 लीटर तेल दिहिन ही, 2 लीटर घिउ दिहिन ही, और सजाव दिहिन ही, सब चीज तहार अम्मा दिहिन ही, केराव बांध दिहिन ही, आय? और चना 5 किलो दे दिहिन ही, तहार भैया लई गए हैं दिल्ली दिए। हेलो, हेलो, काहे नाई बोलत ही बच्ची? का बताई भौजी, तू तो बोल दिहिउ हमार बतिया, हम तहार बतिया सुन के ही हमार बंद होइगा, हक्की बक्की बंद होइगा। बताओ ले हाल, हमार अम्मा ऐसन ऐसन काम करत ही। अरे भौजी, का बात तू करत बाटेउ? अबही अम्मा के लगे कल ही फोन करे नहा, हम कहेन अम्मा रे, हमरे बड़ा चीज के दिक्कत बाटे, और हमरे लड्डू के पापा अबही कल ही गए बाटे बम्बई कमाए, और बम्बई में यहाँ ऐसा कामो वाम उतना नाई लाग है, कहूँ कहूँ लागत है, कहूँ कहूँ नाई लागत है। तो 2 महीना परेशानी है, थोरे थोर हमें सब सामान दे दियो। और अब से हमरे खेतवा में कौनो चीज लाही वाही नाई भई रहा, ना गोहुआ भई रहा, जर जाए गन्ना बानर खाई लिहिन ना, तो हम सोचेन कि दे दे अम्मा। अम्मा हमार कहत ही बच्ची हमरे खुदे दिक्कत परेशानी है। बताओ ले, अम्मा हमार खटाखट जवाब दे चली गई। आय, और हमरे छोटकी बहिनिया के कौनो चीजी के कमी नाई है धन दौलत के, आय, सब धन दौलत भरपूर बाटे। और हम गरीब हन तो हमें केहू नाई देत ही, हमार महतरिये नाई देत ही, हमरे छोटकी बहिनिया के सब चीज है तब उन्हें लादे रहत ही हमेशा। उहे हम कहेनी कि बड़की बच्ची इतना गरीब ही, अब बूढ़ा उन्हें कुछु नाई दियत ही, आय? और जे अमीर ही, जेकरे कौनो चीजी के कमी नाई है, तेका बोरा भर भर सामान पहुँचावत ही। ई देखो भाई, अब के कोख के पैदा कीन दोनों बिटिया, और यही में सामने दुई आँख करत ही। अच्छा ठीक है बच्ची, रखी थे, बादी में फोन लगइबे। आए ना तोहरे खिया करू के तेल उधार मांगे, तौने पहिया बरबर बरबर लगाए रही, आय? अतना तो खराब ही बूढ़ा। देखत ही बहिनी, देखत ही, ई तमाशा देखो, उहे वाली हाल है कि गरीबन का केहू नाई पूछत है, तो ई बात सही है, जे गरीब है ना, तेकरे लगे केहू ना आई जाई, और जे अमीर है, तेका सभे घेरे रही है माछी निहाई। आय, एक बात बताओ, जब हमरे खिया कुछ नाई है, हम गरीब हन, तो हमें केहू लेतो देत नाई है, और ना हमार केहू हाल ले, ना चाल ले, ना केहू पुछत्तर है, और जेकरे धन दौलत से भरपूर है, उन्हें सभे दियत है। बताओ ले हाल, हम तो सोचन नहा रक्षाबंधन नकचान है तब जाबे अपने अम्मा खिया। आय, हम बड़ी हन तो हमें कुछ ना दिए, हमरे छोटकी बहिनिया के सरकारी नौकरी, ओके देवर पुलिस, हमार जीजा पुलिस, ओके बुढ़ऊ रेलवे में काम करत हैं। आय, ई तमाशा देखो ही, आजिन हम जाए थे अपने अम्मा से लड़के तब आइब हम। बताओ ले, जब हम सग बहिन होई, आय, तो उनका हिस्सा हमार हिस्सा कम बांटा है, जितना उन्हें दिए उतना हमहू के दिए। बताओ ले हाल, ई तमाशा देखो। आय, छोट बिटिया के सब चीज है, तब छोट बिटिया का बोरा भर भर सामान दिए थी, और इनका बड़की बिटिया गरीब ही, तो ओका कुछू नाहीं दिए थी। आय, अरे जे गरीब है तेका दे दियो कि खाए चार रोज तो पुण्य दिए, पुण्य मिली और आशीर्वाद देहे उनके आत्मा आशीषी। और लेकिन जेकरे भरा जरा है तेका पहुँचावत ही। बूढ़ा से आना उधार तेल मांगे, घर ही धस गई। अरे हे बूढ़ा, कहाँ गई, लेके अइबो तेलवा कि घर ही रह गयो? हले शुद्ध सरसों का तेल होय, घर का पेरावा तेल होय, और हमें शुद्ध सरसों का तेल चाही। और हे दुलहिन हे, ई ना सोचो कि हाँ, दुकानी के तेल लाए के दे दी। हमार शुद्ध घर के तेल होय, पेराए तब हमें दिहो तेल, ई ना कि दुकानी के लाए के दे दी, हम दुकानी के तेल ना लेबै ओबै। बूढ़ा तू काहे टेंशन लेत ही, कहू हमरे सरसों नाई बाटे, हमहू सरसों पेराई के लई लिहियो। मार ऐंठाऊ ना, उधार दियत ही तो उधार लियावो, तो हमरे खिया नाई आवत ही कोनो सामान लई जाए, तू तो पहुँची रहत ही। कहियो चीनी दे दे कलुआ का अम्मा, कहियो चाय पत्ती दे दे, कहियो लहसुन दे दे, कहियो प्याज दे दे, हे नाई ताओ। अतः बहिनी, सब जनी देखे रहत ही ना, जइहा सरसों का तेल पेराई, तइहा केहू न केहू कटोरी गिलास लेके पहुँच जात बाटी। आय, हरदम तार बाड़ेन। बजारी का तेल काहे ली बहिनी? हाँ, हमरे खेती है, मेहनत करित है, तो भाई पेवर सरसों का तेल खाबे करबे, हैं नाहीं तो। चली बहिनी, हमार बेटवा अउतै होई, चली देखी तो खाना दाना बनाए लीने, अब्बे अइहैं तैसे भुखाने रहिहैं। हमार भैया पहुँचही वाला हुइहैं। अम्मा से अपने जौन जौन सामान कहेन ना, हमार अम्मा सब सामान दे दियत बाटी। हैं, जौन जौन कहित है हमार अम्मा सब दियत ही, एक महीना छुट्टी होइ जात है, हमें राशन वासन नाहीं खरीदे के परत है कुछ। आराम से नहीं हम बैठ के खाबे अपने घर मा, कौनो टेंशन हमें नाहीं रहत है। दीदी, ओ दीदी, कहाँ गइउ? हली अपने भैया के बतिये करत रहे, हमार भैया आई गे। ए भैया, ए, अंदरवे चला आओ, एसी ओसी बढ़िया लाग है, आओ भाग आओ, अंदर बैठ के बतुआवा जाए। हे दीदी, बोरवा कहाँ रख दी? बोरवा बड़ा गरू है। बोरवा भी अंगना में रख दे भैया, आओ। दीदी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते, आओ बैठो बेटा पा। हे भैया, हे, जौन जौन सामान कहेन ना, तौन तौन अम्मा सब सामान दे दीहिन? हाँ, हाँ दीदी, सब सामान अम्मा दे दीहिन बाटे। तेल कही रहा, घिउ कही रहा, चौरे क आटा कही रहा, चाउर कही रहा, लहसुन, प्याज, अरहरी के दाल, और चना, जौन जौन घर मा रहा, अम्मा सब बांध दीहिन ही। अम्मा कहिन ले जाओ हमरे बिटिया का दियाओ, उतना दिन हमार बिटिया होइगा, अइबो नाहीं कही रहा। अब अम्मा कहिन ना कि चना के दाल दे दिहन 2 किलो, दीदी का कह दे मिक्सर मा पीस पीस पकौड़ी बनाए बनाए खूब खइहैं, मजे से एक महीना खाओ, फिर कम परी फिर ले अइबे। अच्छा, अच्छा भैया, ठीक है भैया, ठीक है। हे भैया, बैठो, चाय वाय बनाई लाई। हे भैया, हे, बैठो, पकौड़ियो बनाई ली, चाहो गरमा गरम बनाई ली, उतना दूर से आयो है। नाहीं, नाहीं, हम ना रुकबे दीदी, अम्मा कहिन ना जल्दी से जल्दी चला आयो, वैसे हमें संझा होइ जाई, पानी लगाए रहन खेते में, यहाँ धान भरा जात है साइत, और बारिश बुरिश होत रहा मजे मजे, तो मोटर के पानी हमके भर दी, तनी कस के भरा रहा है, मजूर लगाए आयन है, हमें घरे जा बहुत जरूरी है। हे दीदी हे, बस के किरावा उरावा खतम होइगा बाटे, हुए तो दे देतिउ 200-400 रुपया। अरे मोरे भैया, दीदी से अपने मांगत हो मांगत शर्मो नाहीं लागत है, आय? अरे दीदी, तुहें तो सब पता ही बाटे, घर के परिस्थिति का बाटे, का नाई है, आय? तो यही से जानत ही सब कुछ गएन बाटे, वा उनसे उमेश से मांगेन है 500 रुपया, तब वह दिहिनी तब लेके आयन है। और एक तो दुई भाड़ा लाग गा, एक बोरिया के संती ले ली, एक हमार संती ले ली। बस वाले जानत ही दीदी, डबल डबल किरावा लियत हैं जो सामान लेके आओ तो। यही से मांगित है दीदी, भाड़ा कम पड़ गा है, नहीं तो हम उतना पैसा लेके आए होंगे से नीतू में रख के बोरवा का पैसा ले ली सारी मनई किरावा, यही से ज्यादा लाग गवा। अरे भैया, तू हमसे मंगते हो चाहे ना मंगते हो ना, हम अम्मा से पहले न बताए दिहन ना, हम कहे ना, "अम्मा, हमें इतना इतना सामान दे दियो और हम भैया का किरावा भाड़ा यहलन से दे दियो, वहलन से लगा के पठाई दियो खाली।" अरे दीदी, हमें ज्यादा ना चाहिए पैसा वैसा, खाली हमें किरावा भाड़ा मिल जाए बस। अब जीजा कहाँ गए बाटे? जीजा तहार ऑफिस गए हैं भैया, अब बतइबो ना किहेन कि आज भैया आवत हैं, नहीं तो रुक जाते। अच्छा भैया बैठो, जाई हम ही पैसा निकाल लाई, चाह बनाए लाई, तब आई। नाही, नाही दीदी, हमें सिर्फ चाही किरावा भाड़ा भरे का, चाय वाय बनाई ना लेके आओ। हे भैया हे, हेलो, अतना पैसा हम तुम्हें दी थे, 400 रुपया तू खर्चा कर लियो, 200-200 के नोट है, और बाकी रुपया ये जमा कर दियो हमरे अकाउंट में यहाँ, जौन हम गाँव में खोलाए बाटेन। हमार पासबुक अम्मा के बक्सा में धरा रहत है, कॉपी ले जाए चढ़वाए दिहो। अच्छा दीदी, ठीक है, ठीक है, लाओ दीदी पैसवा। अच्छा दीदी, चली थे, नमस्ते। हे भैया हे, नीक से नहीं जायो और टेंशन ना लियो कौनो चीज का, हैं? और जब सामान खतम हो जाए तो फिर बताइबे, तो फिर लाए दे जायो, ठीक है भैया? और का नाम है, कौनो चीज की टेंशन ना लियो रुपया पैसा का, बताया तो हाँ दीदी दिया करी हैं। हाँ, हाँ, चलित बाटे दीदी, ना अम्मा का बहुत टेंशन हो जाए कि हाँ अभी तक काहे ना आए। हाँ, हाँ भैया, जा पहुँच जाए तो फोन करे वहाँ। अच्छा भैया, फिर अगली बार आयो ना तो कपड़ा उपड़ा लिहा जायो, तोहरे जीजा के नवे पैंट बुशर्ट धरा है, पहिन डारे, का करबो? हे दीदी हे, तो अगली बार काहे दियो, अब सिन दिए खोए दे दियो, हाँ, जीजा का पैंट बुशर्ट। अरे भैया, अपने मन के थोड़ी ना हम कौनो सामान दे सकित बाटे, हाँ? तोहरे जीजा के परमिशन ना लिया है, जहिया परमिशन लेबे तहिया दियबे। अरे भैया, अभी ना, अगली बार आयो तब ले जायो। अरे हमार दीदियो बड़ी झूठी नहीं, हाँ, झूठे कहत रही जीजा के कपड़ा लिहा जाओ। हमार भैया बड़ा लालची है। हमार दीदी जितना होशियार है, उससे ज्यादा होशियार हम हन। हाँ, दीदी हमार कम लालची ही, इतना अमीर ही, घर द्वार देखा तो भैया चमाचम है, टाइल पत्थर सब लाग है, लेकिन इतना कंजूस ही, इतना कंजूस ही ना कि इनके कंजूसी के कौनो ओर ही नाई बाटे। हाँ, इतना कंजूस ना होती तो का मोल के अनाज ना खाई लेती खरीद के, वहाँ से लाद के लावे के पड़त है। वैसे हमार अम्मा ही, अब से हमहू चला जाबे अपने बड़के जीजा के लगे, अपन खर्चा अपने भरोसे करबे। हियाँ लाओ सामान दियो, ऊपर से नहीं 100-200 रुपया दिया तो ये लजात बाटी। हमार बड़की दीदी भले गरीब ही, लेकिन एकरे घर लालची नाई ही। देखत ही बहिनी, इतना होशियारी से काम करित है, तब जाके 50,000 रुपया 2 महीना में बचाए पाएन है, नहीं तो सारा राशन में चला जात। वह पैसा हम अपने अकाउंट में जमा कर दीत बाटे। अम्मा के लगे अपने फोन कर दीत है, हमार अम्मा खाए पिए वाला सारा सामान भेजे दिए थी। चल भैया बहिनी, हाली हाल चल। हाँ, बताओ ले हाल। चलो अबे तोहरे नानी से खूब लड़ाई करित है। हाँ, ई तमाशा देखो, ई तमाशा देखो भाई, हमरे खाए पिए के नाई है, हमार लड़के भूखन मरत है, तो हमरे खिया कौनो सामान नाई पहुँचावत ही, और जेकरे खिया भरा जरा है, तेकरे खिया बोरा भर भर के सामान पहुँचावत ही। ए मम्मी, मम्मी नानी खिया जात ही ना? हाँ रे मम्मी, नानी खिया जात बाटी, जल्दी जल्दी चल, नानी के घर थोड़े दूर और है ना मम्मी। हाँ, हाँ बिटिया, जल्दी जल्दी चलो, थोड़े दूर और है नानी के घर। तुम्हें कहन बिटिया। गयो, लेकिन अब का करो बिटिया, टूटही टूटही चप्पल रही, नाहीं पहिर के आई ठीक भा, नाहीं पैदल आवे के रहत और कचाहिन रहत। जब से हमार चचेरी भौजाई बताई ही, तब से हमरे गुस्सा लाग बाटे। हाँ, अम्मा के करतूत सुन के तो हमार देहिए भर जरत है। बतावो ले हाल, महतारी हमार यही मेर करत ही, दुई बहिन तौने दुई अखिया ही करत ही हो। ऊपर से नी हमार शादी बियाह गरीबे घर में कई दीहिन। हम कहेन चलो कौनो बात नाहीं है, नसीब नसीब के बात है। वका देख के सरकारी घर में बढ़िया दान दहेज दे के बियाह कीन ना, तबो हम कुछ नाहीं बोलेन कि चलो कौनो बात नाहीं है। अब देखो भाई, जेकरे भरा जरा है तेका सामान दियत ही, जेकरे नाहीं है तेका कुछ नाहीं मिलत है। इहे लाओ फटाफट लौकी छील के कोफ्ता बनाए डारी, थोड़े थोड़े पकौड़ी बनाए डारी, अब बढ़िया सब्जी बनाए डारी, थोड़े रायता बनाए डारी। लौकी के रायता हमरे बेटवा का बहुत पसंद है। हमार बेटवा उते ही होई सामान दे के हमरे बिटिया कइहाँ। बहिनी हो, बरसाते मइहाँ चाहे जवन चीज बनाए खाई लियो, सही रहत बाटे। पूरा जेठ बैसाख चैत बीत गा है, तेलहा चीज नाई खाए का पाएन बाटे। जाइत है थोड़े बरिया बनइबे लौकी के, कोफ्ता बनइबे, रायता बनइबे, और बढ़िया से बहिनी खाबे। और सोचित है चना के दाल भेदी, संझल जूने दाल भरी पूरी बनाए लेब। ऐसा बहिनी मौसम बड़ा अच्छा है, बारिश होत है, चाहे जवन चीज बनाओ खाओ। और लकड़ी कंडा क टेंशन ना है बहिनी, गैस भराए है, वही बनाए खाई लीत है। अम्मा, ओ अम्मा, अम्मा रे। अरे के हुआ बहिनी, चली आओ अंदर भाई, ई अंगनवा में बैठी हन। अरे ई तो हमार बिटिया हुआ है। काहे अम्मा, हमें देख के चौंक गई का? हैं? नाई बिटिया नाई, तुहें देख के हम चौंके नाई है, ना फोन कियो ना कुछ, अचानक दोनों लड़कियन का तू पैदल लेके चली आयु, का बात है बिटिया? का बात है अम्मा, का? हैं? हक्की पक्की बंद के बंद रही गई। बड़की बिटिया आए गए, तुम्हें बहुत दुख तकलीफ हुए लाग। हैं? बड़की बिटिया अब नाई अच्छी लागत ही तुम्हें ना। अरे बहिनी, ऐसे काहे कहत ही हमार बच्चा? हैं? पहुंची जैसे चेहरा अपन लाल पियर बनाए बाटी। हैं? झगड़ा वगड़ा करके दामाद से आई है का? का रे अम्मा, छोटकी बहिनी खिया आटा, घिउ, दाल, चाउर, पिसान, हैं? सब चीज जात है। अब काल हम कहेन अम्मा, हमें दे दियो, हमरे दुई ठो लड़के खवैया हैं, अब हमरे उतना कमइयो केहू नाई है, हम गरीब हन, तो हमरे दाई तोहरे आग लाग जरिगा, कहीं हमरे कुछ हइये नाई है। तब तो कहत रही हमरे कुछ हइये नाई है, ई नाई है, हऊ नाई है, ई नाई करे भरे के दवाई कराए लाइन, फलान धमान, हैं, दुनिया के बतुआत रही हो। बताओ हाल, छोटकी बहिनी के कौनो चीजी के कमी है? उनका आदमी सरकारी नौकरी करे, उनका बुढ़ऊ करे, हैं? और उनके सब चीज लादे रहत ही तू, गोहूँ, चाउर, पिसान, दाल, सब चीज पहुँचावा करत ही हर महीना, घिउ, माठा, हैं? और हम गरीब हन तो हम मांगब तो तोहरे आग लागी जर जाई। उनके जब रुपया पैसा के कौनो कमी नाई है, और हमरे सिर्फ 10 बिसुल्ली खेती है, दसो बिस्सा ढंग से नाई बाटे, हई है लहसुन मिर्चा घुइया चाहे जौन होई जात बाटे, हैं? और हम मांगी थे कुछ कौनो सामान खाए पिए वाला, तब कहबो नाई, नाई बिटिया हमरे हइये नाई है। तब तोहरे ना बिलगाई कि हाँ लाओ बड़की बिटिया गरीब ही तो बड़की बिटिया के मदद कर दी, बिल्कुल तोहरे नाई देखात है। अरे बिटिया, तू कैसन बात करत बाटी? कौन तुमसे कहिस कि हाँ, अपने छोटकी बिटिया के यहाँ ई सामान पठाइत बाटे, हैं? तनी हमें बताए दे तो, कौन भतार काटी बताइस? तौने के हम इज्जतिया उतार लिया, इज्जतिया, हैं? ये भतार काटी चुंगली लगाए दिए थी हलन से वहलन, जौन काम न करो तौन पहुँचाए रहा थी। ए अम्मा, हे, ज्यादा सफाई दिए जरूरत नाई है, समझी कि नाही? और हमें केहू के जरूरत नाई है कि चली नाव बिनागी करी, समझी कि नाही? हमें सब पता है, आगे पीछे तू का करत ही, का नाई करत ही। हैं? हमरे पीठ पीछे जौन तू करत ही चोरी, हमें सब पता है, तू का करत ही, का नाई करत ही। कहाँ गए भैया? भैया बुलाओ तो, बुलाओ भैया, कहाँ है? अब का करी बहिनी, बेटवा तो हुएँ पठाए न, छोटकी बिटिया के सामान में पठाए का। लागत है कौनो भतार काटी फोन करके बताए दी से हमार बेटवा घर से निकसा है तब बाए। अरे बिटिया तू आओ, पहले खटिया बैठो, पानी पत्ता पियो, खाना बनावे जात रहे, खाना पीना खाओ, लड़कियों ना खाए पिए हुई हैं, तुहू के जानी का शंका में मरी जात ही एकदम से। अब बिटिया आओ, हाल चाल पूछा जाए, पता नहीं कौन भतार काटी आग लगावत है, हमरे महतारी बिटिया में झगड़ा करावत ही। अरे जान जाइत ना तो उनके हम चटिया उखाड़ के मारी, चटिया उखाड़ के। भतार काटी एक से एक पड़ी ही आग लगौनी। आओ हमार बच्चा दोनों जने, आओ चाय बनाई ले अपने लड़कन खातिर, आ जाए थे पकौड़ी बनावे, कोफ्ता बनावे लौकी का, और रायता बनाई दी, हमार लड़के कुल खाए ले दोनों हमार नतनी नाती। हे अम्मा हे, हम यहाँ खाए पिए ना आए ने, समझी कि नाही? हम ओरहन दिया ना ओरहन, यही पाई हम लौट जाबे, समझ में आवा तोहरे कि नाही? तोहरे कुछ नाई बिलगाथे कि हाँ चलो बिटिया हमार गरीब ही तो कौनो चीजी के मदद कर दी, तोहरे कुछ नाई देखात है, ना रुपया पैसा ना अनाजे का। यही बरखा बुनी में भतार हमार गए है बम्बई कमाए, हाँ अबही तनख्वाह भी नाई पाइन है कि हाँ तनख्वाह पाइन है, चलो भाई रुपया पैसा के तंगी नाई है। जे तुम्हें मजबूरी बताओ तो तुम महतारी हुआ, मजबूरी बिल्कुल नाई समझत हो। उन्हों गए बाटे, एक महीना होए गा उन्हें गए, धान लगाए के तबे गए है। हाँ, 2 बीघा बटैया खेती बैठाए लिहन ना, तो उहो में यहाँ खाद भूसा डाले का जोग नाई है। उन्हों गए है दूसरे से कर्जा ले ले खात पियत है आराम से नी। का करे जब काम में नाई लागत है तो दिक्कत है में दिक्कत है। कौनो में नून भात नून रोटी माठा केहू से दीदी बहिनी खिया से मांग मांग खाइत है और तोहरे सब चीज भरा जरा है तबो आग लाग है, तोहरे कुछ नाई है। हमें सब पता है बहिनी, ये दखिनैया भतार काटी तेल लिए आई रही, उहै हमरे मोटकी बिटिया के लगे आग लगाइस ही, हाँ, भतार काटी। तब ये मोटका देवी आई हमरे लगे वरहान लइके, आई ही देखत ही कैसे चर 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 बाजत ही। बताओ ले हाल, जब हमार छोटकी बिटिया सर्विस वाली ही, हमार दामाद सर्विस है, करत है, हाँ, तो ओका जब हम पठाई तो बाटे बोरा बोरा सामान, तो तो हमरो बिटिया तो पैसा कौड़ी देती। हमरे घर के हरदी, मिर्चा, नून, तेल, सरफ, साबुन वही के पैसवा से तो चलत है। और मोटका खिया देबे तो मोटका का हमें दे देहैं? हमार बिटिया 2-2 किलो काजू, बादाम, छोहाड़ा, गरी, मुनक्का, हाँ, सब चीज दे देती। और ये का देती? ये तो मोटका ना हाथ झुलौते चली गई है। एक पौवा ना कहीं ला जिलेबी ले ली, नहीं 10-20 रुपया का बिस्कुट ले ली, इनके कुछ नहीं अटत है। बताओ ले हाल, जब हमार छोटकी बिटिया सब सर सामान हमें देती, हमें कौनो चीजी का दिक्कत परेशानी नहीं है, तो ओका ना देबे तने मोटकनो का चलब हम देबे सब सामान। हे अम्मा हे, हम ओरहन दिया आए ना, और ओरहन दे के जाए थे अपने घरे, और भैया आई ना तो सारा सामान हमरे खिया पठाई दियो, समझी कि नहीं? हाँ, जौन उन्हें दी रहा, चाउर, गोहूँ, अरहर के दाल, घिउ, माठा सब हमहू का चाही। कवन भतार काटी आग लगाई थी? हाँ, कवन भतार काटी आग लगाई थी? हमरे कुछ नहीं बाटे, हम ना दे पाई। तो ठीक है अम्मा, तू कान खोल के सुन लियो, आज के बाद ना तहार हम बिटिया, ना तू हमार महतारी, समझ में आई कि नहीं? आज के बाद हमार तहार रिश्ता खतम होइगा। तू हमें त्याग दियो लालच के कारण, और हम तुम्हें त्यागे दीत है। जब तू हमार कुछ मदद नाई कर सकत ही महतारी होए के कारण, आए, तू इतना लालची होई गई है, इतना स्वार्थी होई गई है, तो तोहरे घरे रुके कौन फायदा? चल बहिनी चल, चल बेटवा चल, इनके घरे ना रुके खाए। हाँ मम्मी, नानी लगे रहबे, नानी हमें खाना खवइहैं, चिज्जी खवइहैं, हम ना जाबे मम्मी, ना जाबे। कहूँ ना बिटिया, बेटवा चलो, चलो हियाँ ना रहे के बाटे, हमार तहार और इनके नानी वानी के रिश्ता खतम, नानी ना नाना। हमें सब पता है, जेकरे धन है तेका सबे पूछिए, और जेकरे धन नाई है तेका केहू ना पूछी। बड़े बड़कवा के सबे पूछत है, गरीबन के के पूछत है? गरीबन के तो फुटही आँखी मनई नाई देखा पसंद करत है। जाओ मोटका देवी, जाओ तू। ए, नाई तो, इन्हें हम चली 10-5 हजार रुपया का मदद कर दी, तो ये हमें लौटा के देहे ना, खाए लेहे सब खाए। अब हम इन्हें अनाजो पानी दे दी, तो का कुछ ये दे देहे बदले में? यहाँ हमार छोटकी बिटिया है, अपने छोटकी बिटिया कहिया जौन सामान दी थे बदले में काजू, बादाम, रुपया, पैसा सब दे देती। ई नाई है कि हाँ, वो अनाज दी थे तो खाई लेती। आई मोटका देवी अपन गरीबी दिखावत ही, गरीबी। जाए थे बढ़िया से बनैबे खाबे, है नाई तो। चलो, हमार दीदी इतना पैसा दीनी, बढ़िया आराम से नी, मौज से खाबे पीबे, खर्चा करबे। अम्मा कहाँ गई? अम्मा, ओ अम्मा, हमार दीदी कड़कड़ौआ नोट दीनी, 200-200 के कड़कड़ौआ नोट दीन बाटे। आ गयो बेटवा अपनी छोटकी बहिनी खिया से? अरे अम्मा, जैसे तू कही रहा ना, वैसा ही दीदी 200-200 के नोट दीन बाटे, कड़कड़ौआ नोट। बस के खर्चा दीन, ऊपरी के खर्चा दीनी हमें। हाँ बिटिया, सब सामान देती छोटकनी खाए पिए वाला, ऊपर से रुपया पैसा देती। हे बेटा हे, अब्बे तहार मोटकनो बहिनी आई है, मोटकनो बहिनी आई ना, तहार मोटकी बहिनी खूब लड़त रही, खूब लड़त रही। पता नहीं कौन बताए दी सी फोन करके कि तहार अम्मा ई छोटकी बहिनिया के लगा सामान पठवत ही बोरा एक बोरा, वरहन दिया आई ना वरहन। वही दिन ही हम यहीं आए रही, जब तुम्हें बोरा भर के दिहन तू गए हो, ओकरे पिछवा ई तेल मांगे आई ही। उहे घुकटाही करिकी झरसेहवा उहे बताई सी कलवा के महतरिया कि हाँ, तहार अम्मा हियाँ हियाँ सामान पठावत ही। अरे अम्मा, उ कलूटी, उ घुकटाही बहुत हरामी ही, घुकटाहरी बहुत हरामी ही, ओका आवे ना दिया करो छोटकी पोटकी का अपने घरे, वो आग लगाई देती आग। हमें पूरा विश्वास है, कलुए के महतारी चुगली करी सी अपने बड़की बहिनी के लगे, हाँ? ना और क्यों बड़की बहिनी के लगे फोन ना करत है, यही करत ही, हलन के हलन बतावत ही। आई ना मोटका देवी खूब लड़ी ही, कहती अरे हम गरीब हन तो हमें नाई बोरा भर भर सामान देती, वह अमीर ही तो उन्हें बोरा भर भर सामान देती, हमहू का बोरा भर भर सामान दियो। हम कहेन हम तुम्हें कुछ ना दियब, हम अपने छोटकी बिटिया का दियब। हमार छोटकी बिटिया सब चीज देत ही, खाए पिए वाला सामान दिए, आए रुपया पैसा के मदद करे। मोटकनो का मदद करत ही? कुछ नहीं करत ही मोटकनो। मुंह बनाए के चली गई बेटा, कहत रही हमार तहार रिश्ता खतम, ना तू हमार महतारी ना हम तहार बिटिया, आज के बाद नैहरे ना अइबे। छोटका लड़का कहत रहा हम नानी खिया रहे, हम रहबे, वो का लेके चली गई चनचनाई का। अच्छा, अच्छा, तो बड़कई दीदी गुस्सा के चली गई ही अम्मा। अच्छा बेटा, चलो लौकी का पकौड़ी बनाए दिहन है, और कोफ्ता बनाए दिहन है, और भात बनाए दिहन है, चलो खाई लियो, तब फिर कौनो काम करे। अरे अम्मा, हमरे फेवरेट पकौड़ी बनाई है, लौकी के पकौड़ी बनाई है। चल अम्मा, हमें निकाल देता, फटाफट हम खाई ली। तो छोटकी दीदी कहा रही, "खाई ले भैया पकौड़ी चाय।" हम कहेन, "हम कुछ ना खाबे, हमें जाए के पानी लगाए, हम संझा हुई जाई, तो आओ तो संझा हुई गवा।" भैया, जब तहार दीदी छोटकनी इतना पैसा दी ना, तो समोसा मटर खा लेते हो, ऐसे वाली वाली बिकात रहा, वका लेके चबाई लेते हो। रास्ता में ऐसा ही तो बरखा के महीना रहबे कि चना वना चबाई लेते हो, कुछ ना कुछ तुम्हें लेके खाई लेके चाहत रहा। चलो बेटा, ठीक है, बहरे का सामान नाई खाए, ठीक है, बरखा बुनी में सफाई से नाई बनावत है दुकान वाले, पेट उठ झरे लागत है। चलो, चलो अम्मा, बहरे के खाना वाना नाई सही रहत बाटे। चलो, हाँ, नाई तो। आज केतना दिन बाद ई आइटम बनाए पाएन है, दाल, भात, सब्जी, पूड़ी, आए, सब सामान अपने लड़कन खातिर आज बनाए दिहन है। आज हमार लड़के ई मनपसंद के खाना बना है, आज हमार लड़के खूब अच्छे से खइहैं। मजूरी मेहनत करके अपने लड़कन का आज हम उनके मनपसंद के खाना खवाए पाएन है। नहीं रोज वह चटनी, भात, रोटी, खिचड़ी, यह कुल हमार लड़के खात खात जी कचाई गए हमरे बच्चा लोगन का। एक जने हमरे गए बाटे बम्बई कमाए, उनके हुआँ गए है, कहूँ कमाए नाई लागत है, का बतावे हाल, केतना दिक्कत परेशानी होई जात है। जब बहिनी कहूँ पढ़े लिखे होते तो कौनो न कौनो काम कर लेते, पढ़े लिखे हैं नहीं, यह ईंटा गारा माटी है, वजन सामान ढोए वाला काम कर सकत हैं और कौनो काम उन्हें मिलबे ना करी हाली। ए बिटिया लड्डो, ओ बेटवा, यहाँ आओ, दोनों जने बैठ के खा लियो खाना। अरे अम्मा, हमें स्कूले जाए के ड्रेस पहिरित बाटे, पहले ड्रेस पहिन ली तब फिर आई खाई। हमरे सैया के नौकरी लाग जात त बढ़िया पैसा कमाई कमाई देते, नवा नवा सामान खरीद ली, लड़के हमार अच्छे से खाते पीते, हमहू हियाँ मजूरी उजूरी करीत। हे मम्मी हे, आज कै दिन से मास्टर फीस मांगत हैं, देत नाहीं हो फीस। का करी बिटिया, फीस हम कहाँ से दी? कैसे न कैसे तुहें सबसे का त हम खवाइत पियाइत है, जियाइत बाटे। तहार बाबूजी हुएँ कमाई गए बाटे, अब एको रुपया नाहीं दिहिन बाटे, हुएँ उनके कमवे नाहीं लाग है। का करी हम, कहाँ से फीस दी? कौनो मेर त हम मांग जांच के मजूरी मेहनत कइके त तहार सबका पेट भरित है बच्ची, अपनो कौनो मेर उहीं भरित बाटे। का बतावे हाल, गरीबी, इतना गरीबी ही कि गरीबी में इंसान पैदा हो जात है ना तो घुट घुट के मरत है। हे मम्मी हे, हम तो कहित बाटे नानी के यहाँ से पैसा मांग लियो, नानी के तो खेत बारी सब चीज बाटे, भरा जरा है, मामा नानी मदद कइ देहैं मम्मी। और फिर बप्पा जब तनख्वाह पाए जइहें तो फिर लौटार दिहे उनका पैसा। हाँ बिटिया, सही कहत बाटियो, लेकिन वही दिन तो हमरे इतना गुस्सा लाग रहा, इतना गुस्सा लाग रहा कि गएन मारे गुस्सा के और अपन रिश्ता नाता सब तोड़ के चली आएन नहा। लेकिन हमरे गर्ज है, हमें जाए के परी अपने अम्मा खिया फिर। टोला मोहल्ला में सबसे लइ लिहन है 100-100, 50-50 रुपया, सबके कर्जा हन। अब केहू 1 रुपया कर्जा नाहीं देत है बिटिया। लागत है नानी के लगे फोन मिलाए के बतवही का पड़ी। हेलो, हेलो, हाँ अम्मा, का हाल चाल है? नमस्ते अम्मा। नमस्ते, नमस्ते, का हाल चाल है? वह दिन तो बड़े झन्न देखावत रहियो, आज अम्मा का मोहाई गयू है। अरे अम्मा, हमरे वही दिन गुस्सा लाग रहा, तो कह दिहन गुस्सा मा। तुही बताओ रे अम्मा, बाप महतारी से कोई रिश्ता तोड़ सकत है? आय, जन्म जन्म के साथ रहे तब केहू रिश्ता न तोड़ी। हमार तहार रिश्ता तो अम्मा मरते दम तक न छूटी, महतारी बिटियो के रिश्ता कबो टूटत है? अच्छा अम्मा, ई बताओ, खाना पीना खाई कि नाहीं खाई अबे खाना पीना? हाँ, हाँ बिटिया, खाना पीना सब खाए भएन है, बहिरवा बैठी हन। हे अम्मा, तुमसे एक ठो बात कहे रहा। कैसन बात बिटिया, कैसन बात करे थे तुहें? हे अम्मा हे, आज हमरे बिटिया का फीस जमा करे के रहा और लास्ट डेट है। अम्मा, थोड़े बहुत पैसा के मदद कर दे, जब हमरे गुड्डन के पापा पाए जइहें पैसवा तो फिर हम लौटार देबे अम्मा। हे अम्मा, ज्यादा पैसा नाहीं तुसे मांगी थे अम्मा, 1000 रुपया दे देती हम्मे, तो तहार दामाद पठौते तैसे हम दे दीत अम्मा पैसवा। हमरे लगे पैसा वैसा नाहीं है, कैसन पैसा? ता सबके हम ठेका लेके रखे हैं, हर मुसीबत मा कामे आई, कबो फीस, कबो दवाई, कबो कपड़ा, कबो लत्ता, कबो खवाई। हैं? दामाद का शौक रहा लड़का बच्चा का पैदा करे के, खवा पिए नहीं शौक बाटे। बाल बच्चा पैदा करा जाते तो अपने बल पर पैदा करा जाते कि दूसरे के? तोका नाहीं पता है, तोर भेवो कहूँ कमाए नाहीं जात है, हमहू नाहीं कहूँ कमाए जाइत है, हमरे पास पैसा धरा है? ए अम्मा, तू काहे ऐसे कहत बाटियो? तहार दामाद गए बाटे कमाए ना, जैसे उन्हें मिली पैसा तैसे हम तुहें लौटा देबे। कर्जा मांगी थे अम्मा, कर्जा तो दे दे। अम्मा दई दे, तोके रिक्वेस्ट करी थे अम्मा, दई दे, हाथ जोड़ी गोड़े गिरी, दई दे अम्मा, हजारे रुपया के सवाल है। हे मोटका देवी हे, रखो पैसा वैसा हमरे पास नाहीं है। जब होते गर्ज लागत है तबे ते फोन करत ही, फोन न करबे, समझिस कि नाहीं? ओहि दिन लड़ाई करे पहुँच गई, साथ पैसा मांगत ही, रख मोटका देवी नहीं कहे। हे बिटिया हे, नानी तो तहार फोनवे काट दिहिन, साफे इनकार कर दिहिन बच्ची, अब का बताई। हे बिट्टी हे, आज मास्टर से बताई दे सर जी, आज के और टाइम दे दियो, फिर काल हमार मम्मी कहूँ ना कहूँ से व्यवस्था करके फिर देइहें फीस। हे बिटिया, जाइत बाटे हम, कहूँ ना कहूँ से झाड़ू पोछा बर्तन मजूरी धतूरी कइके हम अपने बिटिया के फीस जमा करे भरे लेबे करबे। ठीक है मम्मी, ठीक है, जाइत है मास्टर जी से कह देबे कि मास्टर जी एक दिन का टाइम और दे दियो, हमार मम्मी काल दे देइहें पैसा। हाँ बच्ची, जाओ बच्ची, का व्यवस्था हम कइके तुम्हें जरूर पैसा देबे फीस का। बताओ बहिनी, गरीब का केहू मदद करे तैयार नाहीं है। बताओ, अम्मा से अपने ये उम्मीद नाहीं करत रहन कि हमार अम्मा 1000 रुपया हमें न देहैं अपने बिटिया का फीस जमा करे के रहा। आय, हमार अम्मा सिर्फ हमरे छोटकी बहिन का माना जानत ही। छोटकी बहिन के कारण ही लागत बाटे हमरो नैहर छूट जाई। आय, हमरो नैहर छूट जाई बहिनी। एक महीने बाद, एक महीना होई गवा, राशन पानी खतम हुए वाला है। अपने अम्मा से कह दी, हमार अम्मा सब सामान दे दिए, बता दी फोन कई के। हेलो, हाँ अम्मा नमस्ते, का हाल चाल है? अरे बिटिया नमस्ते, नमस्ते, खुश रहा बिटिया। हाल चाल तो ठीक है बिटिया, अपने बताओ का हाल चाल है? अरे अम्मा, हमार हाल चाल सब बढ़िया है। जब तू नौकरी चाकरी वाले घर में हमार शादी ब्याह करी है तो हमें कौनो कबो दुख हो सकत है? हमरे घरे तो सब चीज है ही है। अरे हमार रानी तू, अरे हमार बच्चा तू, चलो नीक है, भगवान करें तू हमेशा खुशी रहो, हमेशा खेलत रहो, हंसत रहो। हमार नतिया पुतवा स्कूले गए हैं पढ़े। हाँ अम्मा, जानत ही हमार लड़का सब वीआईपी स्कूल में पढ़त बाटे, हाई फाई में, यहाँ सब इंग्लिश मीडियम में पढ़त हैं। अम्मा, हमार लड़के गौवा में इंग्लिश में बोलिहें तो तू कौनो बतिये न जान पइबो। हमार लड़के ऐसे वैसे स्कूल में नाय पढ़त बाटे कि दिन भर जाए झोरा लेके बैठा रहे, संझा का लौटी आवे। अच्छा अच्छा हमार रानी ठीक बाटे, और हमार दामाद ठीक है? हाँ अम्मा, सबे ठीक है। अम्मा, वो कुल बात हटाओ, हम ही कहत रहे न। हे अम्मा हे, हमें ना 15 लीटर तेल चाही, सरसों पेराए के भेज दिहो, ठीक बाटे कि नाय? हाय रे मोरी मैया, हम 15 लीटर तेल कहाँ से दी? ये हमार छोटकी बिटिया जितने धन वाली ही, वतने वतने ये के कमी रहत बाटे। हाँ, इतना तेल हम कहाँ से दे दी? अच्छा अच्छा, हे अम्मा, कुछ कही थी का? हाँ बिटिया, नाई कुछ नाई कहने, ठीक है बिटिया, व्यवस्था करित है। हे बिटिया, आपसे ज्यादा तेल वेल नाई पेरायन ना बिटिया, 5 लीटर तेल पेरायन ना, का हम खाई का तुहई दे दी। हे अम्मा हे, ज्यादा चिल्लाओ ना, बताइ दीत है, रुपया पैसा दीत है, खर्चा पानी दीत बाटे तुहई, हाँ? तो तू यही मेर करत बाटियो, हाँ? सिटरी पिटरी ज्यादा करो ना, फ्री में नाई दे देथियो। आई थे तो तोहरे 6 महीना के खर्चा थामित बाटे, साबुन, सरफ, हल्दी, मिर्चा, नून, तेल, हाँ? काजू, बादाम, किशमिश, सारा सामान दे दीत है, भराइ दीत है। 10-10, 20-20 हजार के सामान कि हमार अम्मा खाए, और हमरे अम्मा के कौनो सामान है तो हमार अम्मा देते नाई ही। भैया का कपड़ा लत्ता दी, तुहे कपड़ा लत्ता दी, धोती, साया, ब्लाउज, घर के खर्चा उठाई, दुखे बीमारे पैसा कौड़ी दी, कहूँ हमें फ्री में नाई दे देती, सब पैसा कौड़ी दी थे तब हमें देती हूँ। 500-500 नोट दीते बाटे, कड़ी कड़ी नोट, आँखी कबो न देखी रही होबो, समझियो? हमें 10 लीटर, 20 लीटर तेल नाई मांगी थे, हम 15 लीटर तेल मांगी थे, हमें चाहे जहाँ से व्यवस्था करके दियो, हम कुछ नहीं जानी थे। अच्छा ठीक बाटे बच्ची, रिसिया ना, देखी थे तोहर भैया कहाँ गवा है। बताओ ले हाल, सब चीज हम दिहा रही थे, काजू, बादाम, छोहारा, मुनक्का, गांजो गांज पहुँचाए रही थे बाटे। सामान दिए के बाद हमार अम्मा कौन मेर बात करत ही, पैसा कौड़ी हमेशा दी हम, खेते के भर्ती लगावे का हम दी। देखत हियो बहिनी, देखत हियो, कैसन ही महतारी हमार, पैसा दी थे तब ना कहियो बिटिया कम पैसा दे, सामान देख नाई इन्हों हिचकिचात ही। बताओ ले हाल बहिनी, हमार छोटकी बिटिया जितना धनवान ही, वतना ही ओके डिमांड बढ़ा जात है, हाँ? दिन पर दिन उनके वराते नाई है। अबे तक के 2-2 लीटर दियत रहन, फिर 5 लीटर, 6 लीटर, अब सीधे 15 लीटर तेल मंगावत ही, हाँ? अतना बड़े घर मा शादी बियाह कई दिहन बाटे, कौनो की दिक्कत परेशानी ना होए, बिटिया हमार खरीद के नाई खाई सकत ही, इतना लालची होई गई ही ये। अरे हम इतना इतना दी थे तब हमें देती, तब हमार मदद करत ही, वैसे हमार मदद नाई करत बाटे। इन्हीं के चलते हमार बड़की बिटिया का कुछ हम नाई दे पाई थे, अतना गरीब घर मा बियाह दिहन है तबो। का भा रे अम्मा, का बड़बड़ात ही से? अरे बेटवा का बताई तोसे, तोर दीदी फोन करे ही रे, हाँ छोटकी दीदी। बता बेटवा, कहती 15 लीटर तेल भेजवाई दियो, हाँ? उन्हें कुछ ना कुछ हर महीना भेजवावा करो, उनका दिन पर दिन लालच बढ़े जात है। इतना इनके धन दौलत ना होत तो औरो इनके लालच ना खत्म होत। जब इतना बड़वार घर मा उनका भतार सरकारी नौकरी करे, उनका बुढ़ऊ करे, तो खरीद के नाई खाई सकत ही का? हाँ माँ, वो बात तो सही बाटे, छोटकी दीदी खरीद के नाई खाई सकत ही। छोटकी दीदी का जितने दे दियो उन्हें उतने कम रहत बाटे। अरे मोरी मैया, ई का होइगा हमें? अरे दादा रे दादा, हमार मुड़वा उड़वा नाचे लाग रे बेटवा। अम्मा तो कैसे गिर गई रे अम्मा खटिया पर से? अम्मा तोका का भा रे अम्मा? अरे बाप रे बाप, हमार अम्मा तो बेहोश हो गई। ला खटिया पलार के जल्दी से डॉक्टर बुलाई ली। का होइगा अचानक में हमरे अम्मा का? अरे हे काकी, काकी तनी हमें एक ढक्कन चीनी देती, चाय बनावे के रहा। अरे हे छोटका हे, देखो हमार अम्मा बेहोश हो गई, पता नहीं का भा हमरे अम्मा का। तनी छोटका देखती हो। अरे बाप रे बाप, काकी तो बेहोश लागत ही। काकी, ओ काकी, काकी। ए भैया जल्दी से जा डॉक्टर बुला लेके आओ, काकी बेहोश ही। हे छोटका, हमरे अम्मा का देखा करो तो, हम जाई डॉक्टर लोग बुला लेके आई था हाली से। हाँ, हाँ, ठीक बाटे भैया, टोला मोहल्ला के पतवा ना कामे आई तो के कामे आई। अब ई बूढ़ा के जब पतवा ना आवत जात ही तो लागत बाटे बूढ़ा के बड़की बिटिया के लगे फोन कई दी, चली आवे, काहे कि बूढ़ा के लगे केहू ना केहू का तो रही का पड़ी, जब इनके हालत इतना खराब होइगा अचानक मा। हेलो, अरे हे बच्ची हे, अरे हमार बतिया तनी ध्यान से सुनो। अरे भौजी का भा भौजी, बतइबो तो हमें। अरे बच्ची तहार अम्मा बेहोश होइ गई बाटे, फटाफट जितना जल्दी होइ सके उतना जल्दी आओ, इनके सेवा पानी तो करही का पड़ी ना। पता नहीं काहे होशिया नहीं आवत है, भैया तहार गए बाटे डॉक्टर बुलावे, जितना जल्दी होइ सके उतना जल्दी फट से भाग आओ। अरे मोर भौजी, हमरे अम्मा का का होइगा बाटे, हम आई थे भौजी, हमारा आई तो बाटे जल्दी से जल्दी। हाँ, हाँ, जल्दी से आओ बच्ची, हम रखी थे फोन। डॉक्टर साहब, जल्दी से बताओ, हमरे अम्मा का का होइगा बाटे? देखो भैया, आपकी अम्मा को पथरी हुआ है और पथरी ज्यादा काफी बड़ा हो चुका है और इनका ऑपरेशन कराना बहुत जरूरी है। कम से कम 70-80 हजार रुपया लगेगा, तब जाके इनका ऑपरेशन होगा, क्योंकि खून भी लगेगा। ये बुजुर्ग हो चुकी हैं, तो इन्हें खून चढ़ाएंगे। ऑपरेशन करते समय बहुत सारा ब्लड गिर जाता है ना। अरे बाप रे बाप, इतना पैसा कहाँ से आई? हमरे जेब में तो फूटी कौड़ी भी नाई है। अब छोटकिन दीदी मदद करें तो चाहे अम्मा के ऑपरेशन हो पावे, नहीं अम्मा के ऑपरेशन हमरे बिल्कुल नहीं ना हो पाई। देखो भाई, जितना जल्दी हो सकेगा उतना जल्दी इनका ऑपरेशन करना पड़ेगा, नहीं तो इनका पथरी फूट जाएगा, जहर फैल जाएगा पूरे शरीर में। अब मैं चलता हूँ, पैसे की व्यवस्था कर लेना, फिर मेरे को बताना, ऑपरेशन के लिए मैं व्यवस्था करा दूंगा। अरे मोरी अम्मा, का होइगा हमरे अम्मा कहिया? अरे हमार अम्मा, तुम्हें का होइगा रे मोरी अम्मा? अरे हमार अम्मा, तुम्हें का होइगा? हमार मतरिया काहे नहीं बोलत हियो? आवत रहन भला टेढ़े मुँह बोलत रही रे अम्मा। अरे मोरी अम्मा, तै बोल रे हमार अम्मा। अरे हे भैया, डॉक्टर का कहिन भैया, डॉक्टर का नहीं बुलाए रहा का? अरे बच्ची, डॉक्टर डॉक्टर का बुलाइन ना, तोहरे अम्मा के पथरी बाटे, 70-80 हजार रुपया के खर्चा है। कहिन बाटे कि जल्दी से जल्दी ऑपरेशन कराओ, नहीं तो पथरिया फूट जाई, पूरे शरीर में जहर फैल जाई। अरे भैया, कैसे ना कैसे व्यवस्था करे, हमरे अम्मा का बचाओ रे मोरे भैया, नहीं हमार अम्मा हमें सबका छोड़ चली जाइए रे मोरे भैया। अरे बच्ची, बड़की बच्ची, पैसा तो एको रुपया नाई बाटे, छोटकी दीदी लगे फोन करी तो चायो मिल जाए, काहे कि छोटकी दीदी ही हमार सबके मदद कर सकत ही ना, और केहू नाई कर सकत है। अरे भैया, कैसन बात करत बाटे वहाँ? हाँ? अरे तहार छोटकी बहिन हुए तो नाई है, बड़की बहिन आ गई महतारी लगे तो छोटकी बहिन के फर्ज बनत है कि आवे महतारी लगे, देख सुन जाए, हाल पता लई ले। हाँ? हे छोटकी भौजी, अपने नंबर से फोन मिलाओ तो, हमरे लगे बैलेंस नहीं मोबाइलिया में। हाँ। चलो भैया, मिला अपने दीदा से बतवावा और का। Hello, hello. Hello, hello, hello. अरे हे बहिनी, बहिनी, अवजिया नाहीं जात है का? ए भैया, हम पार्टी मइहाँ हन, अवजिया कम आवत है, बता भैया का बात है? अरे दीदी, अम्मा का ऑपरेशन होई, पथरी है अम्मा की पथरी, कम से कम 60-70 हजार रुपया लागी, डॉक्टर कहिनी, जल्दी से जल्दी रुपया लेके आ जा दीदी। कैसन बात करत हो भैया, हमरे पास कहाँ इतना पैसा कौड़ी बाटे आए? हमरे दुई दुई तीन तीन ठो लड़के पढ़त लिखत हैं बड़े स्कूल मइहाँ, ऊपर से नहीं हमरे पास टाइम नाहीं है, हमरे लड़कन का शायद पढ़ाई चालू है, हम आए वाई ना पाइब आइब। बड़कई दीदी का बुलाए लियो, ऑपरेशन कराए लियो, हमरे पास पैसा वैसा नाहीं है, हमरे भरोसे ना ले जाए एडमिट कर दियो कि हाँ छोटकई दीदी पैसा देही, हॉस्पिटल में चलिए पे फोन कर देही, ऑनलाइन कर देही पैसा। इतनी समय हमरो हाथ तंग बाटे, ऐसा पानी वानी मइहाँ काम वाम नाहीं चलत है तोहरे जीजो का। ए दीदी, इतना झूठ ना बोल, जब जीजा के सरकारी नौकरी है तो ओमन काम चले चाहे ना चले, हर महीना जितना उनके सैलरी बनत है उतना सैलरी तो अइबे करी ना। ए भैया, सरकारी नौकरी वालेन के खर्चा नाहीं रहत है का? बाल बच्चन के पैसा कौड़ी पढ़ाई लिखाई में नाहीं लागत है, दर दवाई में नाहीं लागत है, खाना खुराकी में नाहीं लागत है? जे सर्विसिया नौकरिया वाला है तेकरे पेड़ लाग है, जहाँ मन होए तहाँ पैसा तूर के बांट दियो। ठीक है भैया, हम पार्टी मइहाँ बाटे ना, आवाज आवाज नाहीं आवत है, रखी थे। अरे दीदी, बतिया सुन ले ना, काट दीदी फोनवा। हे भैया, हे छोटकी बहिनी, का कही नाहीं भैया? कहत बाटी हमरे लगे पैसा वैसा नाहीं बाटे, और ना हम आए पाइब, ना हमरे पास टाइम है। अपन कर्जा पानी लेके ऑपरेशन कराओ। हाँ, हाँ, हमसे नाहीं मतलब है। यह देखो, बूढ़ा पड़ी ही उताने खटिया पइहाँ। छोटकी बिटिया का बोरा बोरा बांध बांध देत रही, आज केहू कामे नाहीं आवत है, ना छोटकी बिटिया, ना छोटका दामाद। आय? कहत ही हमरे पास टाइम नाहीं है, वीआईपी बनी ही, पार्टी में गई ही पार्टी। ये महतारी मरत ही हुआँ वह जसने पार्टी मनावत बाटी। बड़की दीदी, तुही का कुछ ना कुछ करे का परी। छोटकी तो झूर झार जवाब दे दीस, जेका ज्यादा लाड प्यार करत रही वह धोखा दे गए। हे भैया हे, तू टेंशन ना लियो, अम्मा का हम कुछ ना होए देबै। हमरे बियाहे का करधन धरा बाटे चांदी का, चांदी आजकल बहुत महंगा बाटे। हम बेच दियब आधा किलो, एक 3 पाव के हमार चांदी के करधन है। हमरे अम्मा का ऑपरेशन होइ जाई, हमार अम्मा बची जइहें तो हमें बहुत करधन मिली। हे भैया, तू चलो हॉस्पिटल में अम्मा का एडमिट कराओ, हम वहीं से पैसा अपन करधन बेच के लेके फट से हम ऑपरेशन थिएटर में पहुँची थे। ठीक है दीदी, ठीक है, तू लेके आओ, हम चलित बाटे अम्मा के लेके। हे अम्मा हे, तू टेंशन ना लियो, तू ठीक हो जाबो, तोहार ऑपरेशन कराए लावा के है। अब हाँ, हमरे घर के पास हॉस्पिटल रहा तो हम इस अपने घरे तुम्हें ले आइन बाटे। अब हुआँ के तुम्हें रोटी दाना बनाए के देत? भैया अकेले रहे, भैया का कइ लेते? छोटकी बहिनी अइबे नाहीं किहिन। कौनो बात नाहीं अम्मा, तू टेंशन ना लियो, हम तोहार सेवा करबै। हे बिटिया, हमें माफ कर दियो बिटिया, तुम्हें हम नाहीं माना जाना रहन, बड़की बिटिया के ऊपर हम घमंड करत रहन, बड़की बिटिया हमार घमंड चूर चूर कर दी। बिटिया, हमें माफ कर दियो बिटिया। ओका बोरा भर भर देत रहे, ओकरे रुपया पैसा है ना, यही से नहीं महतारी बाप का भुलाई गई, भुलाए। बूढ़ा तुम्हें पहले कहत रहन कि दोनों बिटियन के बराबर मानो जानो, लेकिन छोटकिन बिटियन का माना जानत रही, बड़की बिटिया का फुटाई आँखी नाहीं ताकत रही हो। आज बड़की बिटिया तहार वीआईपी ही वीआईपी, कामे नाहीं आए, आए? अपने तो अपने होत बाटे, गरीब होए चाहे केहू अमीर होए, आपन अपने कामे आवत है। आज बड़की जीजी अपन करधन बेच के तहार ऑपरेशन कराई ही, नहीं अब तक तू राम का प्यारी होइ जाती हो, समझियो? जेका घमंड करत रहियो, तेई तहार घमंड आज तोड़ दिहिन बाटे, और जेसे नफरत करत रहियो, तेई आज तहार जीवन बचाइन ही। देखा थी भैया बहिनी बाबू लोग, आए, बड़की जिज्जी काहे गरीब रही, तो इन्हें मान जान कम रहा, और छोटकी बिटिया अमीर रही, तो ओके मान जान ज्यादा रहा। आज देखहु ना है कि महतरिया मरत ही कि जियत ही, इन्हें अपन धन दौलत बेच के इनका ऑपरेशन कराइन बाटे। तो भैया बहिनी लोग, अब बिटिया एक होए चाहे चार होए, बराबर मान सम्मान करे के चाही। ई ना कि जौन बिटिया जबर ही ओकरे इनके ढोए ढोए सीधा सामान पहुँचाओ, जे गरीब है तेका पूछबे न करो। आज गरीब के कामे आए, अपने आपन तो आपन होत है ना, अपने अपने होत बाटे। तो भैया बहिनी लोग, आज का वीडियो कैसन लाग? अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। हमरे चैनल के नाम बाटे सालू लोधी कार्टून कॉमेडी चैनल। आप लोग जितना हमरे ऑडियंस लोग हो, हमारे दर्शक लोग हो, आप लोग जरूर सब्सक्राइब कर लें सालू लोधी कार्टून कॉमेडी चैनल का। यहाँ कमेंट में जरूर बताएं कि आज की स्टोरी, आज की कहानी आप लोग को कैसी लगी। फिर मिलिहैं सालू बहिनी एक नवा कहानी के साथ। बाय बाय दोस्तों।